अरे हमरे करेजे में आग लागी गए है, आग, जब से हम सुन लेहे हन। रोज सारे भिंडी सुंडी एक हमसे बर्दाश्त नाई होत बाटे। जब से हम सुन लेहे हन, तब से हमरे करेजे में आग लागी गए है, आग। तू ऐसे घूमो। का बा, तू बरबराती? अरे हमरे आग लागी गए है करेजे में, आग। का रे, घर क करंट उतरत है का छोटू मम्मी? अरे नहीं, पड़ोसी के काव नहीं का होई जात है, टर्रा अस भैंस लाए और तू ऐसे साँड़ अस खाओ अड़िलाओ। अरे टर्रा भैंस नहीं, मर्रा भैंस। अरे जब अगिया लागी रहत है ना, तो पता नहीं काव काव निकरत है, कुछ सही नाहीं निकरत है। छपहिया लाए और तू ऐसे अड़िलाओ। तो काव चाहत ही तू? अरे हम यही चाहित ही कि जमन जमन पड़ोसी लावे, तमन तमन तुहू लाओ। वनहू देख देख बरई। अरे करेजे में आग लागी गए है। सुन, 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 थोड़ा रिलैक्स हो जाओ। और कुछ ना सुनी पड़ोसी की, हाँ? अरे बहुत कुछ सुने। अरे उनके बहुत कुछ आवा, तब तो हमरे अगिया लागी बा। लेकिन तू एक चीज ना सुनी। अरे तो का भवा? हाँ तो ठीक है छोटू मम्मी, जाइत है हमहू मेहररुआ ले आवत है। अरे है छोटू पापा है। अब का भवा? हम मजाक करत रहे छोटू पापा। तू थोड़ा समझा, हाँ? अरे जा छोटू पापा, हम मजाक करत रहे। उनके कुछ भरा हुआ, कुछ आवा हुआ, हमसे का मतलब है? फालतू परेशान होता, हम तो मजाक करत रहे। चलो।